देखिए, भाई भाई में मुकाबला, भाई भाई में मुकाबला। कह देना। आ दो अथी कैप्टन बाटे, अथी पकड़ो, मैच को अब देखो, सबसे 6 ओवर तक देखा पावर प्ले। हाँ, लास्ट में। आ लास्ट में 15 ओवर के बाद। ना, नहीं, 17 पता ओवर। कब मजा आई? जब एथी एक विकेट ना गिरा रही, आ 12 ओवर में रही ना, पता बा करन, 70 रन चाहे 72 रन, एको विकेट ना गिरी, तब कितना मरी सब, बाप रे। 12 ओवर में 70 72 रन तो आराम से मरी। आराम से मरी सब। गजब बतिया। 120 पार कर देना। 8 ओवर में 100 रन चाहिए, 8 ओवर में, एंगल देख, कितना मारल देखो। काल मार 100 ओवर, 5 ओवर तले खेली, पावर प्ले 6 ओवर तले। तो उ 100 को पूरा दिया, 80 प्लस मार दी। और 6 ओवर तले पावर प्ले खेल जाई तो। मार 100। इस साल के लोग ठीक होने के घाटा। इस साल ट्रेंट बोल्ट के पहिल के मेडल घटिएला। हाँ, देखो टाइम, 11 बज के 10 मिनट। वेस्ट इंडीज वाला कौन मारे? ओए, वो पैर के चढ़िल रहे, हियां पैर चढ़िल रहे, एगो नीचे कूदे रहे, विराट कोहली से तहन कहता। हाँ, तीन गो पकड़। हो सके तो आज प्रॉफिट कर। एक पैर ऊपर है, एगो नीचे रहे। लेकिन हम दोनों में ठीक चल नहीं है। तो एक कैप्टन बनाई का? हाँ, वही। ते तोर गोड़ एकदम ठीक होते, एकदम ठीक ही चलेली। ते ना तो ठेस उस लागेला। जल्दी हो। आ, गोडू सही के ठेस लागेला हमको। खून में फेंक देला।